हमसे बड़ा ठग यह लंग बलरामपुर, गैसड़ी, पचपेड़वा, तुलसीपुर, सिद्धार्थ नगर में है। कोई है वही नहीं। ऐसा प्लान बनाए दीन है ना कि कोई ना कोई कहिया तो हम फँसाई ले जाबे और माल लूट के पहुँच जाब अपने घरे, ऐश करब। फिर काल्हि आई, फिर लूटब। चली थे शहर के ओर तो पहुँच गए है। ई है सुन्नाकारी एरिया, यही ठिर जाई बैठ और कोई ना कोई शहर के ओर अब्बे मिली जइहें जात, तही कहिया लेबे बढ़िया से ठग। पहिले उतारी, बड़ा गरू है। अरे रे रे रे। हाँ, हाफा छूट गा। आओ, कोई ना कोई मुल्ला तो अब्बे भेटाई जाबो हम्मे। आओ, इंतजार करित है। भोला भाला आदमी बन के कैसा ठग लेबे अब्बे। अरे साहब, हमारे एक चुनर भिजाई, पाँच रंग पेउंदा लगाई हो। तेरे की बहुत तेज गोड़ पिराए लाग, बहुत दूर से चलत चलत बहुत परेशान होइ गए। हैं, रोजा आंधी पानी आवत है। अब बताओ का करी? अब घिउ थोड़े धरे रहन, सोचा चलो यह भैया बेच के कुछ ले आई घर का राशन पानी, नहीं तो हो जाए बड़ी दिक्कत। ओहो हो, जगह जगह पानी भर गया है। अबहीं बजारो बहुत दूर है। अरे चलो अच्छा, कौनो बात नहीं है। अब ऐसी कहूँ रुक के थोड़े सुहताई ली, तब फिर अगरी। कौनो साधनो सवारी नहीं चलत है हमरे इलाका में, जौने यहाँ देहाते में रही थे कि का कही। ओहो हो हो। आवत तो है एक आदमी। लाओ, यहका बात मा फँसाई बैठाई, कुछ लिहा है माल मुद्रा। नमस्कार बाबू, नमस्कार। ए, नमस्कार भैया। हे बाबू। आय? ए, तनी एक आउत हुआ तो एरिया हमार हो। आय? मिलीवा, आराम से, आराम से। रुको। हे भैया, अस्थिले धरायो। ए, जानत नाई हो। घिउ भरा है ना यमहन? हैं? घिउ भरिया हो दादा यमहन? हाँ। तो यहका लिहा कहाँ जात हो? ये देखो, आंधी पानी रोजे आवत है शायद। हाँ। अब अतना जोर का आंधी आवा, टीना हमार भर से उड़ गा। वह पार गवा हुआ नरदाहे के द्वारे पे गिरा भैया। अच्छा। अब सिकहर पा टांगा रहा घिउ। ए, आंधी चले हर, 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 ऐसा, ऐसा लपर, लपर हिले सिकहर। अब हमार तो चुरकी परान कि अब्बे मेलिया हमार सिकहर पर से गिर गा, मान लो, या सिकहरे टूट गिर जाए, तो चर्र से नीचे गिरा, सब घिउ छितराए गई, सब माटी होइगा कि नहीं होइगा, बताओ? नहीं, हो जाई, हो जाई, सब बेकार। चप्प से ऐसे पकड़ा, जब तक आंधी पानी चला है, जान लो, ऐसे पकड़े खड़े रहन, सब पानी यही मुड़े बरसा है, हैं? तब जब अब पानी निकल गा, तब हम कहा कि नहीं दादा, यहका घिउ चली यही लागे बाजारी में बेच आई, नहीं 6 महीना का मेहनत हमार सब पानी हो जाई। एक ठो भैंस राखे हन, सुबेरे के दूध रहत है, तौन भैया बेच दीत है, चार पैसा खर्चा पानी चलावे के लिए। संझा के दूध भवा, तौन आपन जौन है, अपने परिवार का खाए पिए के लिए लड़के बच्चे पियत हैं। अब वही में कहूँ पौवा छटाक बच गा, तो दहियो बैठाए दिन मेहरारू हमरे। अब वही का भैया मथत ही सुबेरे, यह तनिक तुनिक जौन कुछ मस्का निकरा, वो इकट्ठा किहिन, इकट्ठा किहिन, इकट्ठा किहिन, 6 महीना बटोरी रही, तब जान ले अतरा मेलिया ई घिउ से भरा है। अब अब्बा आंधी में यहाँ गिर के ई छितराए जात, तो सोचो कतरा मेहनत बर्बाद रहा। तो हम कहा नहीं, अब पानी निकरा तैसे हियाँ से निकल लो, मूड़े धरा उठावा पट्ट से और चल दीन। बहुत दूर से, 4 कोस होइगा चलत चलत, दूर घर है, जंगल किनारा है, देहात है, हुआँ ज्यादा कुछ सुविधा है नहीं। तो हम कहा यक्का घिउ अब्बा चलित है बाजारी में बेचब और घर का खिरची मिर्ची सामान कुल धइ लेबे। पानी बूंदी है, दिक्कत होइ जाई, और घर के खिरची मिर्ची होय तो कौन दिक्कत, धान गोहूँ घरे होत है और सामान खाली लिए है, यका लइका जौन है घरे धइ दी, यका बेच कर छुट्टी पाई भैया, बड़ी समस्या है जान लियो। नहीं, नहीं, सही कहो दादा। और तू कहाँ जात हो मीता बोरा भरे? दादा, हम तो जाइत है बलरामपुर बाजार कइहाँ। आय? हम बड़ी मुसीबत मा बाझ गए हैं बाबू, अब का बताई। ए, का होइगा? अरे, मेहरारू हमरे बहुत बीमार होइ गई रहा। हाँ। अतना कमजोरी होइ गा रहा, तब लइ गएन डॉक्टर का देखायन, तब डॉक्टर साहब बताइन, देखो वैसा है भैया, दवाई तो इन्हें हम दिहा दीत है, हाँ। लेकिन दवाई से कम आराम होई, खवाई से ज्यादा होई। हैं? हैं? तो सही बात है, चाप के खाओ, रोग वैसे भाग गा। हाँ, हैं, तो खवाओ बढ़िया से तब। ए, बड़ी समस्या है मेरे मालिक। हैं? डॉक्टर साहब से पूछा कि का खवाई इन्हें? हैं। तो कहिन हरी साग सब्जी खवाओ, और अगर कहूँ ओरिजिनल घिउ पाई जाओ, हैं? तो एक महीना खवाए देबो तो ये पहिले से ज्यादा टट्टस होइ जाई। हाँ। तो दादा हम सोचा विचारा भैया कि ये बलरामपुर बाजारी में यहाँ चलित है, हाँ। लेकिन अब हुआँ जब जाबे और घिउ खरीदबे तो वही डब्बे वाला मिलावटी मिली। हाँ, हाँ। तो अब वैसे तो कुछ फायदे ना करी, डॉक्टर साहब ओरिजिनल बताए हैं। नहीं, नहीं, डब्बा वाले मा सब डुप्लीकेट घिउ भरा है भैया, सब केमिकल है, केमिकल। अब हम किसान आदमी, हाँ। हमरे उतना पैसा रुपया तो है नहीं। है। भाई, खेती किसानी करीत है, अच्छा। तो अरहर हमरे खूब दबाए के पैदा भा रहा। हाँ, तो अरहर? हाँ, तो यह काम रखे हन, एक बोरा अरहर लिहा जाइत है बाजारी में यहाँ। हाँ। यह का बेचब, रुपया करब। हाँ। फिर जाबे अपने बुआ खिया नदी वही पार। अच्छा, अच्छा। तो वह गाँव मा गाय भैंस सब बहुत राखे हैं। तो बुआ हमरे कहिन ही कि हियाँ आवो भैया, तुहें हम ओरिजिनल घिउ देवाई देबै। ए, गाय भैंसी तो देसी घिउ तो खूब पैदा होत होई हुआँ। हाँ, तो अब जाइत है दादा, यह का पहिले दलिया बेचबै रहरी वाली, हाँ। तब पैसा कइ लेबै, तब बुआ खिया जाबै, घिउ खरीद लेके अइबै, तब मेहरारू खवैबै, तब कुछ आराम होइ जाए, वही सहारा पा जाइत है। ए, अरे, अरे प्रभु, अरे प्रभु, भेंट करावे वाले ऊपर वाले। आ जा, जा। ए, बड़कऊ, हाँ? एक बात कही, रिसियाव ना तो तुरंते कही, ना तो अंदर धरे रही। हे दादा, मने का कहत हो, मने हमार तू का बिगाड़े हो? हम काहे तोहरे ऊपर रिसियावे नहीं बाबू? कहे के मतलब ई है, देखो हमार बात, दोनों जने यही ठी बैठा हन। हाँ। हम जाइत है आपन घिउ बेचे देसी वाला बाजार। हाँ। आए वहर से लेबे सामान, हाँ। और तू जात हो आपन दाल बेचे, हाँ। लेबो देसी घिउ। हाँ। तो अगर हम कहित है कि दोनों जने अगर आपन सामान बदल लीन जाए, तो कोई बुराई है? नहीं, अरे यही तो हम चाहित है भैया। हे बड़कऊ, हैं? बुराई का? अरे मन तो हमरो यही कहत रहा, हैं? कि लाओ आपन सामानवा अदल बदल लीन जाए दोनों जने। हैं? जैसे घिया का आप नाव लिहो तैसे हमरे मन में लालच आइगा। हैं? हे बड़कऊ, हाँ? हर मिले तब हेरी का और शुभ काम में देरी का। फटाफट लियो भैया बदल, और तुहें जौन है जाए के ना पड़ी, जौन है नदी वही पार, हाँ। हमें ना जाए के पड़ी बाजार, दोनों जन के काम ही होइ जाई। हाँ। बोलो, कुछ गलत है? अरे, गलत का है? हम तो चाहते हैं कि यही कइ लीन जाए। ऐसे सुनो, हाँ? पहले देखो या माल देख लो भैया। ए, सूंघो। हैं? हैं? देसी है कि नहीं है? अरे, देसी का कि यही मेर घिउ होइ गवा, देखे नहीं रहा बहुत दिन बाद। यही मेर घिउ के महक आवा है हमें। अभी जान लियो, घरे कंडा पहिया बढ़िया खरई के, और मस्त चीज है, बिल्कुल दानेदार के ऐसा दाना मोट मोट भरा है। ए दादा, हैं? तो हमहू के यहाँ कौनो हल्के वल्के में न लियो। हैं? हाथ लो तो। अरे, हैं? मोट मोट दाना के दलिया है हो। यह दाना के दाली है, चमकत है जस सोना। हैं? अब भरे हन फुल, नहीं तो खोल दिखाई देते ना, अब तुरंत छितराई जाई। नहीं, नहीं, रहे दो, खोले कोई जरूरत नहीं है। ओहो, तू हमरे घर के हो, जान लो, तब अब हित होइ गयो हमार, तू हमरे तोहरे में का दिक्कत है? ना विश्वास हो, दिखाई। नहीं, रहे दो, रहे दो, कोनो बात नहीं है, चलो ठीक है, ऐसा है, हाँ। तो अब दियर ना करो, हमें भी जाए के वहीं 4 कोस, हाँ। तो हम लइके निकरी। हाँ, अब हाँ, तू हाँ। आपन, तुहार मन हो, सुताओ मन हो, जस चार इच्छा। अरे नहीं, हम तो ऐसा है, लपेट को लगा, तू आगे निकल जा। ला, ला, ओहो। नहीं, आय? तू हमार बात सुनो। आय? तू एका घीवा मन हो ले लो, और हम उठाई लेबे कि का कहत हो, जस तहार इच्छा होए। हम ही लदाओ बस, उठाओ। अरे गरू है अब भाई, अकेले कवन मेरे हम मनई ताकत हैं। ए, कस के कोई मिले उठवाए लगाओ जोर। जा बता। ए, गरू है हो। त मने, हैं? होए यहू ना कहो घर के ओरिजिनल चीज। अरे, आय? बड़काऊ, आय? सुनो, घिउ अगर फिर लिए खोई, तो फिर मिलो हम्मे। अब मिलब काहे ना दादा? मिलब। वही कहा है। हाँ। ए, आराम से उठायो, छलके ना पाओ भैया। ओहो हो, ठीक है हो, जय राम बड़कऊ। जय राम, जय राम। चली भैया, अब इधर निकल आयन है यही पार, खूब दूर। लाव इन्हें देखी भैया, कम से कम 3 किलो घिउ तो होबे करी। और ओरिजिनल घिउ यह साइड बेचो तो 1200 रुपया किलो बिकात है। 3600 रुपया के माल कम से कम मार दिहन है। अरे दादा रे दादा। हैं? ओ, ई तो बालू भर के मेलिया मइहाँ घिउ बताइ चला गवा हो। आई, यमहन तो बढ़िया घिउ लबेड़िया है, अब अंदर बालू भरि गा बाप। हम तो जानी कि माल मार दीन खूब, यमहन ठसौआ हो दादा, बालू भर दिहिस। ओ बाप रे बाप, ई तो हमहू बड़ा ठग ठहरा हो कौनो। आय? हो दादा, पूरा प्लाने खराब कर दिस, आज तो हमार पूरा दिने लेके चला गवा। हो कहिस भैया ऐसा नाय वैसा, ऐसा नाय वैसा, और तिरछ बिरछ बोल के बात और हम्मे बौरहा बनाई चला गवा। आय? अरे दादा रे दादा, पहली मर्तबा हम्मे बाप हमहू से बड़ा ठग मिला, जवन हमही का ठग के चला गवा। चली यार, पूरा प्लान खराब कर दिहिस। आज जान गन हमहू बड़ा कौनो ठग यही एरिया मइहाँ है। हे तेरे की। बहुत दूर निकल आएन अब। अब कोई दिक्कत नाहीं है, क्या जानी कहाँ गए होई है ससुरऊ। लइ गया है कि घिउ खाबे, देसी घिउ। अरे घिउ ना खाबो तो धूर फँकबो। अबहीं तो हम्मे नाहीं जानत हो, जवन ई सिधवा सधवा बनिके तुहें ऐसा लूटा है कि तू जाबो तब जान पइबो कि का होए वाला है तहार। एक से एक बौरहा दुनिया में परा है हो। बताओ, एक बोरा दाल दइके धूर लेके चला गए, एक चक्कर देखियो नहीं पाइन कि हमार है कि नहीं है, का है। अब तनी एका देखी कि दाल कहत रहा बहुत चमकत है सोना यस। तनी एक चक्कर देखी चमकत कतरा है। खोल के देख ली, हुआँ नहीं देखा कि जल्दबाजी है भैया, भागो, नहीं कहूँ हमरो देख लिहे तो पोल जाई खुल। तो यही से चुप्पे उठाए के भागा फट से कि बस निकल लियो जितना जल्दी हो सके। अरे हमसे ठगी में केउ नहीं आगे है, एक से एक का ठग लावा हम बड़े बड़े का बौरहा बन के। जितना देखाइत है उतना बौरहा थोड़े हन। बहुत सही। ई तो छर्री पाथर हुए। अरे हो देखो। ए दादा, हे बाप। हे तेरे की, हे तेरे की। ई तो दादा हमहू से बड़ा ठग ठहरा हो। रहरी के दाल कह के छर्री दइगा, कंकड़ पत्थर भैया। ए तेरे की देखो दादा, चार कोस हम मूड़े पर लादे लादे दौड़न कि रहरी के दाल लिहा जाइत है। ई तो छर्री लाद लायन बाप। हो देखो, हो देखो, ई तो हमही का बौरहा बनाए के चला गा उल्लू। ठगिस, ठगिस भैया। वाह दोस्त वाह, मान गन गुरु, मान गन। हमहू से एक कदम तू आगे ठहरो, हैं? हमही का ठग लइगो, हम जानी हम तुहे ठगित है, तू हम्मे ठग के चला गयो। लेकिन कोई फायदो नाई भा दोस्त, तू हम्मे ठग्यो, हम तुहे ठगन, तुहू खोल के देखबो तब का पैबो धूर, हम पायन छर्री, बात होइ गए बराबर। वाह भाई वाह, पूरा दिन बर्बाद किहो गुरु, तुहे एक्को चक्कर बतावे के तो चाही कि दुनो जने लूटे निकरेन है, तो हम का करे, तुसे कुछ कहबे करित, अपने अपने रस्ता चला जाइत, दुई मनई कहूँ फँसावा जात मुर्गा बढ़िया, सब बिलाइ गा, सब बिलाइ गा, जा। वाह भाई वाह, लेकिन ई नाई सोच पायन कि हमरे इलाका मा ई ठग कवन मेर के आइगा हो। इधर दूर दूर तक तो हमरा इलाका है, सभे जानत हैं, एक से एक आदमी जे काम करत हैं कि उधर इनके इलाका में न जायो। ई कोई नया आदमी आवा है, नया आदमी आवा है। चलो कोई बात नहीं, फिर कौनो मोड़ पर तुसे मुलाकात होई दोस्त, तब जौन है देखा जाई। देखित है काल मिलत हो कि नहीं, आज तो सब भरभंड होइगा हो। लड़के हुआँ कहिन ना जिलेबी ले आयो, अब कौन जिलेबी लेके जाई? थे सब बेकार होइगा, एका हियें परा रहे दो भैया, अब हम्मे चले दो घरे। सब बेकार, सब बेकार, ठग लेगो दोस्त, तू हमहू ठग लेगो, मान गन गुरु, मान गन। ओ हो हो हो।